ए भाई, हम सबका चुम्मा लेबे, जितना फॉलोअर है सबका ले लेते चुम्मा। मस्ती चुम्मा, बेटी बेटा चुम्मा, गला मिलन चुम्मा। ये भाभी गाने के साथ भी कॉमेडियन भी हैं, लेकिन ये गाती हैं ज़्यादा, कॉमेडियन कम करती हैं। भाई, बहुत दिन के बाद आए हो, चुम्मा लेके मन कहत बाटे। कबो देखे, ये देख के लैला चुम्मा। जवन मीठ वाला होई, कुल हमें दे दे, तीत वाला दे दे अपने पति देव का दे। ए, काता गई ले ले। नमस्कार, राधे राधे। आप देख रहे हैं खुशबू अवधी ऑफिशियल। हम आए हैं कुसुमलता भाभी से मिलने और इनका चैनल का नाम है कुसुमलता ऑफिशियल। और ये भाभी से थोड़ा मुलाकात कराते हैं हम आप सबसे। तो भाभी, आप थोड़ा क्या कहना चाहती हैं हमारे चैनल के ऊपर? ये कहना चाहेंगे जो हमारे सिस्टर का मतलब है, क्या नाम है आपका? खुशबू? खुशबू अवधी ऑफिशियल। खुशबू अवधी ऑफिशियल के चैनल को आप आगे बढ़ाएं और जो भी अच्छाइयाँ बुराइयाँ दिखे, आप कमेंट करके बताएं इन्हें, ताकि इनका भी मनोबल बना रहे, हैं। और आप लोगों की दुआएं मिलती रहें इनको बराबर, इनका उत्साह बना रहे आप लोगों को अपनी कला दिखाने की। ये भाभी गाने के साथ भी कॉमेडियन भी हैं, लेकिन ये गाती हैं ज़्यादा, कॉमेडियन कम करती हैं। भाई, बहुत दिन के बाद आए हो, चुम्मा लेके मन कहत बाटे। कबो देखे, ये देख के लैला चुम्मा। जवन मीठ वाला होई, कुल हमें दे दे, तीत वाला दे दे अपने पति देव का दे। ले। सबसे बड़ा ये मीठा बा। होई गा? ले ले चुम्मा। परमिशन बा कि ना? ले ले भैया। तीत वाला बचल है, तू ले जा यार। तो मिर्चो खवा दे। मीठ वाला कुल ले ले। कौनो बात नहीं ना। हे, काता गई ले ले। जा। कौनो बात नहीं ना, चलत। हे भाई, हम सबका चुम्मा लेबे, जितना फॉलोअर है सबका ले लेते चुम्मा। तुम तो भौजी भैया का करिए, सब दे देबू भैया। हमार भैया ग्राम समाजी चुम्मा है, ले जा, अपना दे जा। मस्ती चुम्मा, बेटी बेटा चुम्मा, गला मिलन चुम्मा। तो भैया तू ऐसे कह दो, भैया डेयरी छोड़ के तुम्हें रखावे के पड़े लागत बा। भैया चुम्मा रोज खराब लागत है, कमा कमा जौन मिले तो निक लागत है। भैया चुम्मा रोज ले तू बियाह गवा। गुटखा खात है ना जाए तब। अच्छा, ई बात बा। तो एकरे मतलब नशा दूरी करे के बा अपने सबका। नशा के ऊपर अब ये पे पाबंद लगावे के बा कि नशा बंद हो जाए। और का? जल्दी से जल्दी। कहाँ से कुछ औरत ऐसे हैं कि अपने चुम्मा न लेही अपने पति के, अगर नशा करिए। अगर अब पति के साथे ना रह पावत है तो हम का बताई? दारू पिए के चुम्मा ले। ये तो बात सही है। भाई, हम मेहरारू भक्तिन में, तो दारू पी के मुँह गन्हा तो कौन चुम्मा ले जाए? नहीं, सही बात है। और गुटखा खाए मुँह गन्हवाए, हम क्या जाए? नहीं, सही बात है। सम्हरा रहा जाए भाई, कुछ पत्नी ऐसी नहीं कि अपने पति के चुम्मा ना ले सकती, अगर अपन सहूर न बनाए रहेंगे तो। कहो भौजी, कितना काजल लगाए हो ई? का करी बहनी, दीपावली के धरे रहे है। तो हमरे ताई ना बचाऊ है? ना, धरे है थोड़ा सा। हाँ, तो इतना दे दू, मुँह उठा जा बम्बई, तो मुँह लगाए के पड़ा पूरा अखिया पतर के, तोका वीडियो कॉल में देखाऊ। अच्छा। हाँ, कजरा मोहब्बत वाला अखियों में कैसे डाला, तब ऐसे डाल के तोका देखा बाकी साखी तक। अब का करी भाई, अब तोहार बहुत याद आवत बा हमें। ई तोरे कजरा हमें मोह लेहे बा। आगे कुछ कही ना पावत एकरे। द कैसे ठी और बो गनवा। पैसा भेजिए हमारा भतरा, मरबा सबकी ओरिया नजरा, कोई का करिए। हाँ, ऐसा ही तो ये चला बा ज्यादा। और का राजू ने एक मारा लगाए है। अच्छा, हमें देख सबकी ओर नजर मारे के मारा। अच्छा, ई बात। हाँ, घायल तो ना भऊ। ना, अरे हम घायल हो जाब, कभो ना हो सके। क्यों भौजाई हो घायल कइ देबू, तोहार सही लेब। अच्छा, इहो बात बा। हाँ, तोहार बड़ी सहनशील सपूत नंद मिली हैं भैया ये। अब कौनो बात ना, इतना हम सही लेब तो। भौजाई के जा सहे बदे तैयार बा। अब भाई आजकल भौजाइन के जमाना है बा, नंद के ना पूछे ना आछे, कम से कम हमें सब अपने आई जाबे। हाँ, ना झोटौलिए आजकल नंद में होत बा भौजाई। नहीं भौजी, तू ना केहू हाथ जोड़त है, ई ना हम आऊ बहू ना। नहीं कहूँ मारे लगबू त काउ करब, दौड़ियो ना पाउब। गले मिलन करब भैया हम। मिल ले गले हो। लावा नहीं मिल ले, हमरा सब झोटौलिए ना करब। हमें सबके प्यार आई। हमरा सब गले मिलन वाला करब प्यार। इतना बड़ा प्यार मिलत बा, बतावा, आप सबके हियाँ ऐसे प्यार है? हाँ। अगर भाई जेकरे हियाँ ना होए प्यार, तो इतना कमेंट बॉक्स में मैसेज करके जरूर बताइए कि हाँ, कैसे बना है वीडियो, भौजी और ननद के प्यार। और भौजी हमार काजर ज़्यादा लगाई, यही हमारा बने है। फिर आप सबका मिलित आगे वीडियो में, तब तक लिए जय श्री राम। नमस्कार।